मामा अवैया रह्या तो तू बैठ मोबाइल बजावत हियो। का करी? बंद करो। आरती लिया बैठी रही। नहीं, आरती का करे लिहा बैठा रही हो? देखो, लाठी निकाल लाओ घरा में से, निकाल लाओ, जाओ। अब जाती हो नहीं? जाओ, लील ले हैं। ये वह एक जने आवत हैं तब तो नक्षव नक्षव करी हो। अरे तोहरे भैया, कौनो फरक नाई। कान कुकवई हैं, कहूँ नकुना खजवई हैं। और सुना रहा कि जौन है, अब मुँह ना बिचकायो। कौनो बात पूछो तो, कौनो बात पूछो तो बस दुन्न दुन्न मुँह बुचकई हैं। अरे, अब बोलहियो? बोलो। नहीं, बोले नाई है। नहीं, का कहले से रे? नहीं, अब हम कुछ कहित नाई है, बस खाए के बनइहो ना बनइहो, बनइहो ना बनइहो। तै रोजे तू ही बनावत हो। तू बनइहो ना बनइहो, ई बताओ, ई रोजे रेवनिया हम्मे ना दिहो। अबही ना बनइबे, अब्बे बनइबे। नहीं, तू का यही साइत बनावे के परी, यही साइत बनावे के परी। उठिन परो, अगर आपन इज्जत संवारो तो उठ परो। उठ परो। उठ परो? यही मेरे उठे कहा रहा? उठ पर के जाओ, खाए के बनाओ। तो अब्बे बनइबे, यही दुनिया खाए ले अब। यही दुनिया बनाओ, यही दुनिया बनाओ। तू का बनावे के परी? अरे का माय मुँह लटकाए बैठी हो? तै बार बार सही कह लो। और जौन है तोहार बब्बा कहिन कि जौन है, हम कहा कि जौन है भेज दे उनका फोटो, तो कहत हैं इलियम कह दे। अब इलियम का हो रे, इलियम? इलियम की ईमेल? ईमेल? अरे, अब जानो। तो वहाँ मने ऐसे ही कुछ कहिन तो हम नाई आए, हम सोचा कि लाओ चली पूछी पतोहिया से। आई चार परिवार रहत हैं तो खुटुर पुटुर लाग रहत है बच्चा। आओ, ई सब ना करो। तो बिल्कुल कुछ बोलबे ना करी हो। आए बच्चा। अनी। अरे अनी मनी तो। ओ, हरिये जात। अनी गोहराई हो कि मनी चाही? अनी। अरे या बढ़िया पियर पियर गाय आए। और यार या पियर पियर हमरे दुई गाय। ये किया, ये बुआ जात ही। अब कौनो मेर खसकाए पाएन है, अब चाहे मुँह का कुछ परे भैया। देखो तू लोग वीडियो।